के के लइका है तू, संस्कार नाम के चीज लौकता? देखा भाई, अरे, बीड़ी लगा के वहाँ लाया संस्कार हो ना। शादी करने के लिए। ओ बुड्ढे, कुछ ज्यादा मत बोलो, ठीक है? अरे, कि कॉमेडी वीडियो आप लोग कैसे लगी? मेरे पिताजी हैं। पिताजी तो व्हाट, मुझे क्या करना उससे? अरे बप्पा हो बप्पा, ये तो बर्बाद हो जाए। कहाँ से ले आया ये के? ऐसा ना माई, ये तो हमार बियाह शादी करते भाई, बियाह शादी यहीं रड़ुए रुआ जाए। हमसे ना रही, हम बियाह शादी कर लिए। बहुत अच्छी है, आप लोग ध्यान से देखिएगा। आज नाहीं देखात है चना खोटइ वाली, नाहीं त रोज जवन हउआ इनकर सबके जान पड़इ, बाप बोए माई आई आई खोट के लइ चली जइहैं, इनकर ई सबके माई की जयकारा लगावा। चना नोच लेगा। कहत रही हमार बुढ़िया कि चना जिन बोवा, बचे ना, बन्ने जबरी कही हम चना अउर सरसों बोए दे, बतावा, एमा चना एक्कौ देखात बा? खाली सरसों रही बा, चना खोट खोट लइ जाइन अपने अपने भाई, अपने अपने दरबा में डाल लेत जाए। अच्छा। इनकर ई सब ठीक है। अब देखा तो ये बुढ़वा बैठा बने तो ना आवत है। बाबा जब तोहन सबे हम खोटवाई थे। पालागी दादा। के है? अरे हम है शैलेंद्र। का हो शैलेंद्र? खुश रहा, खुश रहा। ई ना माई घर बुलाए रही, कहे का आया ना? माई बुलाए रही। के था भैया? हाँ? अरे वो जोन लड़किया के फोटोइया दिखाए रहे। हाँ, हाँ, अब वही तापे करवावत है ना? हाँ, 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 हाँ। हाँ? हाँ, हाँ। तो वही के सिलसिले में बात करेगी। अरे तो भाई, हमें टाइमिया ना मिला, यहाँ देखा था चोरे के, वो का बताई हम, चोरे चहरी चक्कर में देखा था, का दिखाते खेते तो हमें, तै बतावा। इन्हें बथुआ थुआ खोटत हन का? अरे राजू, का दिखात बा हमें, उ बतावा। सरसों। सरसों दिखात ना? और कुछ नहीं। और कुछ नहीं है? नहीं। बड़का बड़का चना छीटे रहे, हे देखा, एत्ता तेत्ता चना पहिले आ जाए, सरसों एत्ता तेत्ता रही। कुल एकरी खोट ले जाइन हमार चनवा साग बनावे बिना, खाली सरसों ये छोड़े है। छोड़े भाई, पूरा चना तो खा गए हैं सब लोग। कहाँ के दिखाए, हुमुज ले जाइन के दिखाए। आज भाई बैठ के रखावत है तो भाई ना आई पाए। आज ना केहू आए, केहू आए रहा और तोके हम अघवा दे रहा होई। अबे केहू आया नहीं भाई, चिल्ला कुछ मिले का आई कहत है तब इसीलिए भाई बुड्ढा परेशान आ जा भाई बचाई, आ जा भाई, अब बात ना जौन अब बिहान हम आई। बिहान, आए? लड़किया हमके पसंद है। जमत है भाई, जमत है? हाँ, हाँ, जमत है। अरे लड़किया बढ़िया हबौ करी, बतावत है, दोहरी बदन के शरीर बा, आओ हे देखा, हेट्टा टेट्टा लड़किया के आँख बा, बन्ने खूबसूरत ओकर ओंठ बा, लड़की काटे लायक हबे नाहीं करी। ये दादा ना, जौने केहू कहा ही ना कि आप अगुवाई करवाए हैं। बाकी एक ही काम करे बचई। का दादा? लेनी देनी जिन जाए। नाही, हाँ। लड़की अच्छी रहे तो दहेज ना लिहे जाए। संस्कारी के लड़की चाहे, दुल्हन खूबसूरत चाहे, तो लेनी देनी जिन जाए, और लेनी देनी से कुछ होत नाहीं। देखा, जितना बराती जइहीं ना, खाली अच्छे सेवा कर दे जइहीं बस। सेवा तो भाई जवन करे बा, उ तो करबे करे, उ बात नाहीं बा। सेवा बन्ने करे, वो खूब ढंग से करे। बाकी जानत है ना, लेनी देनी चक्कर में जिन पड़ा। बेइज्जती ना होए बाकी। ए, वाह, देखा, देखा, वाह, लिल्ली गाय, देखा, देखा, कैसे डाकत बा, वाह, देखा, हाँ, देखा, वाह। हो, वाह, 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 वाह। देखा था? अरे हाँ, देखा यार, कोई काला धन सारे रात, बे! पला है सारे खपत की धाई देत है ना, अपन जवन हुए खेत कियारी। अब तू जा भाई, ऐसे ना, तू जा हमरे लगे बैठा जी। अब हम तनके चलते कुछ टाइम जुट्टा में बैठे, वही आज वही पकड़ा हम छोलनी के। अच्छा। हाँ। ठीक है। आराम, आराम से बचाई। चलते हैं वही। भुलाया मत जाना। नहीं, हम भुलाएब ना, तो बियाह कराई बचाई, टेंशन जिन ले। तनके सूटी बीड़ी 10-5 हमें दिहे जाए, चलते हैं, जुट्टो में बैठ हम रखाई। अब वहाँ यहीं है कि नहीं, सबे कहीं नहीं उड़ाई खेत में, देखी के आवत घास छोले। उनका सबे के, आय? बीड़िया लेबे? ले है, हाँ, बच्ची दे दे बीड़िया, तब 10-20 दे दे बीड़िया लेबे कर। ला, ला, 40 टका। जा। अरे, तू घबरा जिन, तोहार बिना लल्लन टाप हम दुल्हन हेरे है, तो हम का कहबा? जाते दादा ना। जा, जा। जा, हम अउ चलत हई, तनके बैठ के रखाई बाबा, जे चोरी करे, जे तोहरी सब की। देखो भाई, अब हम तोहई से का हम बताई? तोहरे सभे चक्कर में हम कीड़ा गोजरेस कटवावत हई। तू सुबह जवन चाहा उहे करवावा। आवा जे चना बटुआ खोटत जाए। ले भाई। ड्राइवर साहब, तै आराम से चला, धक्का भाई, धक्का उक्का ना मारो, धक्का लग रहा है। गाँव का रास्ता है ना, कहा थे ना, गाँव में जो है थोड़ा, थोड़ा सिस्टम चेंज करे के पड़े। तुम मुझे मत बताओ, ठीक है? जो मैं पहनती हूँ, वही पहनूंगी, ठीक है? तुम्हारे कहने पे मैं साड़ी पहन के जा रही हूँ, और मैं जो मेरा दिल करेगा, मैं वही पहनूंगी। तुम्हें जो भी देखना है तुम देख लो अपना, ठीक है? ई ना, अगर तू ऐसे रहो ना तो गाँव कुल हमरे कौआ हैं, तो नोच ही नहीं है। भाई, भगा के कुछ ज्यादा नहीं तुम बोल रहे हो? शादी कर। अरे नहीं रानी, हम ज्यादा ना बोलत है, ई ना। मेरे पापा कितने बड़े, तुम्हें पता है ना? अरे पता है, पता है, तोहार पापा कितना बड़ा है ना, कितना कमीना है। कमीना किसको बोल रहे हैं? शुक्र मनाइए कि उतना वो दिए हैं, ठीक है? कि आप इतना सब कुछ लेकर जा रहे हैं। हाँ भाई, इतना सब कुछ लेके जा रहे हैं तोहार पिताजी जौन सुख दे, हम जानत है। हम ई कहत है ना, थोड़ा सा गाँव में हमरे जो है संभार के रहू। भाई आ गया अपने घर लेके नई नई दीदी। तुम मुझे मत कुछ सिखाओ, ठीक है? मैं खुद जो भी है मैनेज कर लूंगी, अपना तुम देख लेना। तुम्हारे जो पिता, वो जो भी है, अपना तुम देख लेना, ठीक है? ठीक है बेबी, जैसन कहबो वैसन ही करब हम जो है। रोक दे, रोक दे ड्राइवर साहब, रोक दे, रोक दे, रोक दे, बस आ गए। आ गए? हाँ, हाँ। Thank God कि आ गए हम लोग। What baby, कितना मिट्टी है। हाँ? कितना मिट्टी है। अरे, अब यहाँ गाँव मिट्टी न रहे तो और का रहे जौन हवे? तुम ना मुझे यहाँ फंसा दिए हो। फंसाए ना दे, यहाँ गाँव रहबू ने, गाँव के जौन मजा है, अलग मजा है। कितना बा ड्राइवर साहब? ले भाई, पैसा पकड़, जा अपने घर। ठीक है, जा, चला। किधर जाना है? इधर चला, इधर मुड़ के चला, आवा। ओके। आवा। आ गया भाई। आज के देखात नाई भो। हम्मे लागत है नाई सब एक सुनगुन होई जबा कि बुढ़वा आए के रखावता। आज इन्ने चक्कर में हम बतावा खाए नाई राम के मन हमार पेट कलकलात में एकदम भूख मारा हमार जीव जाए चाहत बाटे खाली चोर रखावे चक्कर में। ठीक है। चली अब हमहू घरे दुआरे चली, पहिले पानी दाना पी भाई। इन्हन इन्हन समझ गई हैं कि नाई बुढ़वा जवन हउवे बैठा बा। चली घरे हम। अरे बप्पा रे। आवा जा, आवा जा, चना खोटत जा, तोहई सबे चना खोटवाई थे धोती के नीचे। घबरा जिन हम। तोहई सबे हम चना के साग खिवाई देत है। खूब पनियहिया रोटी पोत के छानत हऊ ना। तोहई सबे हम अघवाई देत है। छानत जा। एक सरवा बुढ़ाई के जवन हौ शरीर, क्या बताई। जवानी में इतना उछड़े, इतना कूदे, नाई जानत रहे कि हम एक दिन यहाँ बुढ़ाई जाबे। भाई, बुढ़ा हो गए। हाँ। फोन आ गया भाई। केकर फोन आइ गे भाई? हेलो। हाँ, के बोलत है भाई? के? हाँ, शैलेंद्र? हाँ बच्ची, बोल। बात क्लियर करे के रहा का बा? ए, घोड़ा के सारे नहीं के, जिंदगी भर तू सब ससुर रड़ुआ ही रह जाबा, तोहार से बियाह शादी न होए। लड़किया केहू से पटी बा, तू सबे कुकुर बन के निकलत है, यही रोडे, वही रोडे, तब नाई। लड़किया पटी बा, अब हम पुरनिया मने जाई के हम पता लगाई लड़किया पटी बा, कैसे नाई पटी बा। भाई, लड़की पटी है, इसलिए नाराज हो गए। बुजुर्ग है, बुजुर्ग जाए तेले ना सारे फोन तो बियाह न कराई बा। बिहान कहबा मेडिकल चेकअप करावा। जा, ननुआ मारा। सासू नहीं ते। दादा पूछा थन कि दादा लड़किया केहू से पटी त नाई बा। तो बाद में दिक्कत होता है, इसलिए बोल रहा है भाई। लवंडा। पटी तो नहीं। यहाँ कितनी गंदगी है, छी। अरे बाप रे बाप, चश्मा लगा के आ रहे हैं। लैट्रिन बाथरूम है ना अवेलेबल रहत ने। What, bathroom नहीं है? अरे हाँ, हमरे घरा है, यहाँ जंगल में थोड़ी रही है, जंगल झाड़ी है, देखत है, गाँव गिरा जंगल झाड़ी है, जाने? लेकिन हमारे एक बात ये तू ना मानत है, ये हमें दिक्कत होता है। What? यह थोड़ा पहराव ओढ़ाव चेंज करे पड़े। तुम्हें जो करना है तुम कर लेना, ठीक है? मुझे जो पसंद है मैं वही पहनूंगी। अब मैं तुमसे ये बोली थी बात, और मैं इतने अच्छे अच्छे शॉर्ट जीन्स लेकर आई हूँ, बहुत ही मस्त है। तुम देखे नहीं हो ना, मैं दिखाऊंगी आप। अरे ठीक है, ठीक है, बस एक ही डायलॉग मारू, पहने, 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 जबरदस्ती पहनी, ठीक है, हमारी भाई मने मन में कुछ बोल रहा है। आप लोग वीडियो भाई पूरा देख। चलो। अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, चढ़ के उतर जाना है, दूसरे महल पे घर बनवाना है। बड़े खुशी में बैठ के चिल्लात है। अरे आधा गावत है। बाप, बाप, आ गया तू। देव का बिटिया बेटवन देखुआर आवत हैं। हमरे सियान लड़िका होइ गया, देखुआर फेकुआर अउते ना हैं, बियाह शादी करे के बा, कतौ बातचीत ना करत, खाली आल्हा गावत है बैठ के। अरे, केकरे घरे से आवत हऊ, जजरान चली आऊ है? घरे खेते। त वहीं केकर बियाह देख के चली आऊ? अरे, उनके घर मा देखुआर हैं। केकरे रे? वो खेतवा के लगा घरवा हौ। ठीक है। हाँ? खेतवा के लगा जौन घरवा जेकर हौ, कानी का नाम हम जानित ना उनका। अरे, वो का बोल जात है, मिट्ठू के? हाँ, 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 ये नउआ मजन हम जानित ना निक। ओकरे घरे देखुआर आई है। तब का? नहीं। हाँ। कसम से? हाँ। तोर कसम? देखुआर हैं, हमार कसम, देखुआर हैं। मार पानी दाना होत बा। अरे चला भाई, मनई कहत है संतोष के डार मेवा फलत है, अपन तोड़ तोड़ छानू। अरे त कतौ बातचीत चलइबा तब कि चुप मार के बैठा रहबा तब आई तो। अरे लड़कवा के पहिले आवइ देबू घोड़ा के साथ, आज 3 साल से बम्बई छाए हैं न, पता नहीं मोटानेन कि दुबरानेन कि बढ़ेन कि छोट भएन। अब पहिले आवइ द्या, उनकर रहन सहन देख जाए तो बातचीत कराई ना। अरे तो बातचीत करे रहबा तब लड़कवा के बोलाए जाए, फोन के तब आए लड़कवा ना। अरे रानी बस पहुँचे ही है, ये गउँवा बस डाके है जौन हमने, वह देखत हो उधर शादी की तैयारी चल रही है भाई, उधर पहले से भगा के लेके आए हैं। ई वाला हमार खेत ना, हमार खेत दिखाई तो है। हाँ। आउ देखत हो जौन करी यही बोकड़ी चरता। हाँ, हाँ। वही के पीछे ओकरे बगले वाला जौन खेत है। बकरी मानी तो? बकरी मतलब हाथी। हाथी? वो जो बड़ा सा होता है? अरे बकरी मतलब बकरी होते हैं, यहाँ गाँव में जौन जैसे भैंस गोरू ना होते हैं। आप यहाँ मुझे क्यों लेकर आए हैं? देखिए कितना धूल मिट्टी है। ऐसा ना करे जा, मुंबई में ना हमार फट गई। मतलब? हम ना रह जाते भाई, रह जात रहा मुंबई में, जानू। एक नाते हमके है, वहाँ हम लोग इज्जा पिज्जा सब कुछ खाते थे, यहाँ क्या मिलेगा? अरे यहाँ तो का न मिले, यहाँ तो फर्स्ट क्लास जनो खियाए, फुल्की, चाट, चाउमीन, जानू। फुल्की मानी तो? फुल्की मतलब गुब्बारा। भाई, आप लोग वीडियो बहुत ध्यान से देखिएगा भाई, वीडियो में बहुत मजा आने वाला है। अगर आप लोग वीडियो पसंद है, लाइक, सब्सक्राइब और वीडियो को शेयर जरूर करिए भाई, दबा के। बहुत बदल गए, मेरे से प्यार ही नहीं करते हैं। अरे अब कितना प्यार करी, हाँ? प्यार करते तो बाइक ले आते हैं या कार बुक करते हैं। यहाँ तो कुछ भी नहीं है, क्या बात है, बहुत रहे हैं मुझे। ऐसा न रानी है, डाँड़े कार मोटर गाड़ी ना चले, ठीक बा? क्यों नहीं चलता है? अरे यहीं चलबू, वहाँ लुढ़क जाबू, कतो हाथ पैर टूट जाए, ले भाई। जाबू। तो मुझे गोद में ले लीजिए। उसको गोद में लीजिए। हाँ, गोद में ना ले सकी, नहीं, गाँव गिरा बाटे, थक गई भाई। पड़ोसी पड़ोसी देखिए जौन हम जरा ही लगी कहीं जौन हम कहाँ। चल। अरे का हो भैया? जय राम, नमस्कार। नमस्कार। और का हाल चाल बा? बड़े टाप मेहरारू कहाँ से पाइए रे? ऐसा ना भैया। हैं? इधर में खड़ा हुआ तू, लाइन जिन मारा। मेहरारू बियाह कैली है ना हम, जाने? सारे भोदा, ऐसन आदमी तई कैसे इतना बढ़िया मेहरारू पाई, ले ले? ऐसा ना खलीफा भैया, जिंदगी में तोहार सुधार होए ना, हम तो कहब ना तब सुधरे, कम से कम अब सुधर गया, तो पिए खाब छोड़ दे, जिंदगी संवर गया तोहार, मनई हो जाबे। अच्छा, सुधर गए तई अब। हाँ? तई सुधर ना, देखत ना सुधर, ना तोहरी नाम लुखा है। ए सारे, तब सुधर गए होते तो मेहरारू भगा के लेके होते। भगा के ना लेके आते, बियाह करके लेके आते। सारे से। ओ बुड्ढे, तुम ज्यादा मत बोलो, ठीक है? प्यार करते हैं मेरे से। ए, सुना? ऐसा ना। ज्यादा टेढ़ मेढ़ हमसे मत बतिया। तुम ज्यादा मत बोलो, ठीक है? हमसे टेढ़ मेढ़ ज्यादा जिन बतिया, ए भाई, ए भाई, तू रहा हमसे ये झगड़ा जिन करा, जाने? का? ऐसा ना बेबी, ये सब करियो बकुला ना। अरे सुन, ए, करियो बकुला। हाँ? कहाँ लेके भागा जाते? अरे कहाँ जाते? घरे जाते अपने, हट बा रास्ते में से, जब पानी दाना करब हम, घेरे है जब हम। जाने नहीं दे रहा। कौन कमीना है? कैसे बात कर रहे हैं आपसे? का बोले थे रे? हम कमीना दिखात है? हैं? हम देहात का है, ई बम्बई ना है। ए भाई, हे, कायदे से बोला, झगड़ा जिन करा, समझा? मेहरारू हमार। अबे चुप। चूतिया कतई के, मेहरारू है उनकर। डाइन कतई से लेके पकड़ के लेके चला आवत है, मेहरारू बनाए। ओ बुड्ढे, जुबान संभाल के, ठीक है? ए, ज्यादा पिटिर पिटिर मत बोल। ए भाई, ए, तू जा यार, अपन काम कर, बिना मतलब बजनी करबा का, हमसे झगड़ा करबा तू? हाँ? बजनी ना, का था उहर देख, साँड़ चरावत है। अब हाँ, उहे भिड़ाए देइत है। जा, उहे भिड़ा, जा, उहे मरवावा। नहीं, भिड़ाए देते, वही सड़वा भिड़ाए देते, वही। गाँव के आदमी मिल गए। कैसे आपके गाँव में रहते हैं सब लोग? अरे रानी, चूतिया है ना, जान। पागल दिख रहा था भाई। दिख रहा था। ये इन्हने जो है ना, गाँव के विकास ना हो जाते हैं, इन्हने एक तो हमें और देख के जलत रहत हैं, जानू। वो मुझे क्या क्या बोल रहा था। छी, कितने घटिया लोग पागल लोग होते हैं भाई। अच्छा ना, पहले बात सुन हमार। दूसरे के शादी भाई इतना क्यों जलते हैं? घरे चलत हऊ, बाऊ के हमरे पता ना हो कि शादी ले भाई, है, ठीक है? अच्छा। एक और आ गया। मान तुरंत जने गोड़ धइ लूहू, माई के बाऊ के आशीर्वाद ले लूहू। पा लगी भैया। अरे कार मुंगइचवा? फिन यार भैया मुंगइचवा, मठोरन। मठोरन, अरे भाई मठोरन, मठोरन सब कहा थे, मुंगइचवा था। और ठीक है भाई, और ठीक है यार। एकदम बढ़िया थे, अपन बताओ। हमार तो कुल हट भाई, हट बगल से हट। ई के भैया? देखात ना है, हाँ, मूर्ति। अरे मेहरारू हमार है, सारे बियाह कइली है। नहीं। और का? बापा, बापा, बियाह के गए तू बियाह कइले है? और का, बाऊ नाय करत है, हमके गुस्सा लगा, दिमाग खराब, कइली बियाह। बात सही करा भैया। हाँ? अब हमहू ऐसे करब। तुम भगइबे? हाँ। हाँ, अरे हम तई के बिना के देखे है जौन है। नहीं। हाँ। What baby, अब ये कौन सा चूतिया आ गया? अरे सारे हट, बगल से हट। छुआ छाई ना। नहीं, नहीं, बेबी। और भौजी ठीक हऊ? हाँ, हाँ, हम लोग ठीक है, तुम हटो, हम लोग को जाने दो। का भैया, हमरो हिस्सा रहे कि नहीं? भाई हिस्सा मांग रहा। हाँ भैया। कैसन हिस्सा बहिकर सारे? हैं? हम चोरी कइके लेके आए थे का? हैं? मारा जौन कनबोजा घींचे भाई ना लाल हो जाए। भाग से। चलो बेबी। ए भैया, ए। बचपन से साथे रहा भाई, बचपन से खाया पिया, अभी शादी करने के बाद बचपन से हम तोहरे साथे रहे, तै सारे डकैत रहे, ठीक? बेबी, एक मिनट, सेटिंग मतलब? सेटिंग मतलब? अच्छा। आप किसी और से प्यार करते हैं? अरे, अरे, ऐसा ना है रानी, हम प्यार करी तो तोसे बियाह करी? ये फिर ऐसा क्यों बोल रहा है? अरे, इके जानतू ना, चूतिया है। भाई अभी बताएगा। अरे। ना, नाही भौजी, ऐसन बात ना है भौजी। अरे, फिर कैसा बात है? अरे भैया। इधर, चल इधर। एक मिनट, आप रुकिए, मुझे बात करने दीजिए। ले चली? ना, तै रात भाई, आओ, पहले तुम इधर आओ। ए भौजी, गाना सुनबे का के? कौन सा गाना? अरे दिलवा के चाहत दिलवा में। ओए! भाई, कॉमेडी वीडियो है, इसमें मारपीट कोई वो नहीं, कोई बस खाली रिएक्शन दे रहा है भाई, खाली रिएक्शन दे। कैसे लोग रहते हैं आपके गाँव में? छी! सारे कहा थे। एक तो वो बुड्ढा कमीना मिल गया था। और कौन बुढ़वा रहा भौजी? मुझे क्या पता कौन था। हमें बुलाए हो तूने? ये कोई मारपीट की वीडियो सारे हटबे जाबे ऐसे कि मतलब चलबे हमरे घरे तक। खुद ऐसे हो और मुझे बुलाओ। हमरे घरे तक जाबे ताई? 10 मनिया ले चली भैया। पकड़ा भाई, पकड़ा। एक मिनट पकड़ा है। का बा भैया? मार सारे। मार सारे। मार सारे। निकल सारे, निकल। कैसे कैसे लोग रहते हैं बेबी, एक तो वो बुड्ढा दिमाग खराब कर दिया था। हाँ बुढ़वा। और क्या? अरे बुढ़ा ना रहा, खाली ओकर दाढ़ी पकी रहे। जवान रहा भाई, जानतू 28 साल ओकर उम्र है, छिनरा आदमी है। छी, कितने गंदे लोग रहते हैं यहाँ। अरे अभी गाँव है, गाँव ऐसे ऐसे लोग रहते हैं। गाँव में ऐसे लोग रहते हैं क्या? अब का करबू यार, गाँव के लोग जानतू ना है। मैं आपको बता रही हूँ, ठीक है? हाँ, हाँ। और 2-3 दिन रहेंगे, फिर हम लोग चल देंगे, ठीक है? बस बेबी, का हफ्ता रहा, हमने बस निकल ले जाना है। पता नहीं तुम्हारे पापा मम्मी कैसे होंगे। अरे पापा मम्मी हमारे बहुत अच्छा है, जानो, खाली तो चल बनकर से एक आशीर्वाद ले लूँ बस। अब मैं कुछ नहीं करूँगी, ठीक है? चला भाई, होइ जाए, माने तोहे पतोहू के नशा लग गई बा। जैसे आ जाए रोट पोए, घरे में रोटी पानी पोए, त बनाए खियाए, त हमार छुट्टी हो जाए घर से ना। हाँ, सही कहत हऊ। बहुत जने अघाई गइन जौन हम पतोहू के रोटी खाए के, अब तू बाकी बाटू। देखा ई पतोह कैसे राखित है। देखा ही। अरे वाह भाई वाह। और का? ढेर जने पतोह राखत रहेन। तिल्ली में तेल काढ़त रहन, तवन पतोह आई है, सबका दूह लीन तेल। तिल्ली में को तेल काढ़े पतोह ना रही है, बुढ़ऊ हो, जाना कि ना? हाँ। पतोह देखा, अगर हम हेरब तो करिया पतोह हेरब। गोर पतोह। करिया पतोह ना लियाई। हाँ। बेटवा गोर है, वो करिया पतोह लियाई। हाँ, हम बाबा करिया ही जमत है। नहीं, हम करिया ही ना लियाई। तब कमल लेबू? अरे, न करिया रहा, न गोर रहा, मीडियम में रहा। ई थोड़ा गोरकिया रहा, एकदम करिया ही रहा। देखा भाई, गोरकिन से जे बियाह शादी करन बदली बेला रोवत बा। अरे, हम कहा था, अपने सबको छिपे में रहा। चला, ठीक बा, तोहार सिद्धांत बा भाई, तो वैसे ही हो, तो का आज फोन ओन करे रहा? आ गया भाई। हाँ। खुश है के है? अरे। बच्ची। बच्ची? हाँ। कंचन? हाँ, हाँ। अरे बाप रे बाप, करे बहुत लंबी उम्र बियाह हमने बतियावत है, तवन जवान बाडी वाडी बनाए के आए के 3 साल मारी बप्पा। बॉडी वॉडी बना के आ गया भाई। परदेस लड़का हमार रहा। ठीक बा, ठीक है। हाँ? ई पतोहिया तोहार? पतोहिया? वो के है? पतोहिया माई, चिन्हत ना है? ई कैसन पतोहिया? ई कहाँ पतोहिया हो? अरे रोटी बनवावा मोरे भैया, नइकी गोरकी संवरकी पतोहिया। खूब कहत रहू, ऐसन पतोह रखब, देखा बुढ़ऊ। ले जाए। का जानत रहे बुढ़ऊ, ई कुल के परदेस से मेहरारू लेके चश्मा धारी से बियाह कइके ले चला आयन सार। ई बिना तू जवन हो देश परदेश गए रहा घोड़ाऊ के सारे 3 साल से, ई के लइका है, तू संस्कार नाम के चीज लौकता? अरे, वहाँ के संस्कार है ना। ओ बुड्ढे, मुझसे कुछ ज्यादा मत बोलो, ठीक है? अरे, अरे बाप रे। ए, हेलो, बुड्ढे भाई। मेरे पिताजी हैं। पिताजी हैं तो what? मुझे क्या करना उससे? अरे बप्पा हो बप्पा, ये तो बर्बाद हो गया। कहाँ से ले आया है एके? ऐसा ना माई, हाँ, तो हमार बियाह शादी करते न, हाँ, यहीं रड़ुए रुरा जाइत। हमसे ना रही, हम बियाह शादी कर ली है। अरे तो भैया हम करी तो ना। अरे घोड़वा के सारे, अब तोर महतरिया 10 मिनट पहले बतियावत रही कि हम अपने लड़के के बियाह करबै, एकदम पक्के पानी दुल्हन लियाई। तब तू ससुर चश्मिश ले चला आ जा, हमें कहत बुड्ढे। बाप रे, ई रोटी पोक दे, ई तो उड़नी है। ये तो पानी में रही भाई, कुल काम करत माई, टेंशन नहीं लेते, एक काम न करे के पड़े, झाड़ू पोछा कुल काम करत। जानू, मैं काम नहीं करूंगी, ठीक है? अरे बाप रे। अरे रानी, आप शांत रहिए, मैं अभी बात कर रहा हूँ ना। एक मिनट, एक मिनट। ढक्कन लगा। का कहूँ ढक्कन लगाई के? मैं काम नहीं करूंगी, ठीक है? आप दोनों काम करेंगे। अच्छा। और मुझे टाइम से चाय, नाश्ता, जो भी है, मुझे चाहिए तो चाहिए, ठीक है? ठीक है। अरे बाप रे बाप, ई तो पूरा एकर ड्रेस पहिले देखई, हमें का कोई खियाई? अरे देखत हऊ, हाथ में खड़ी हिंदी में नाश्ता चाय बनाई साथ दे है, जौन अब तोहाई रोटी पोई देत बा। अरे, तो नमवा का है? गलगिरा। मेरा नाम दलगिरा है, समझे बुड्ढे? जलजीरा? ई कवन नाम हौ जलजीरा रे? अरे बाबू, जलजीरा ना, दलगिरा। मुंबई में ऐसे कुल नाम रहा सबकर। अरे बेबी, आप बहसबाजी क्यों कर रहे हैं? मुझे आराम करना है, आपको पता है ना सफर में कितनी थक गई हूँ। चलिए, मेरा कमरा कहाँ, दिखाइए आप। अरे चल रहे हैं बेबी, चल रहे हैं। अरे बाप बाप, घरे में दरवाजा नाई लाग, दुलहिन आई गई, अनर्थ होइ गए। कहो भैया, यह ड्यूटी खटत रहे मुंबई में तू? खटत ना रहे, इनके पिताजी जौन हो ना, हाँ। कंपनी के मालिक रहे, उनके कंपनी में काम करते रहे। हाँ। पेमेंट ना करें तो नहीं भगा लिए। पेमेंट ना करें तो उनका लड़की लेके भाग गया सार। का करब तब? बिहान कौनो कोर्ट कचहरी जबर केस करे तब? कुछ न करिए। भाई, पगार नहीं पा रहा तो उसकी लड़की लेके भाग गया। भाई, पैसा इतना भेजे, दरवाजा काहे ना लगवाए घरे में? दरवाजा कहाँ गए? हजार भेजे, दरवाजा लगवाई ससुर। आय? अरे तू बाबू, भगवान कसम, तू जिंदगी भर सुधरबे न। तोहार भाई आदत बाटे, बच्ची 2000 भेज दे, 2000 भेज दे, है 500 भेज दे, 1000 भेज, कुल पैसा ले ले, जो खाए खाए बैठ जाए। अरे बाप बाप, अरे पिल्ला के गांड धोवावे भरे के तू पेमेंट भेजत रह, अम्मा हम दरवाजा लगाई कि घर प्लास्टर कई के रंगवाई ससुर। का करवा, एको कुछ करवा, जैसे रहा तैसे बा। हाँ? जैसे तो बाप वैसे बा। बेबी, क्या हो रहा है? चलिए ना। अरे कहाँ जाबू उठलान बाटू? हाँ? बुड्ढे, तुमसे हम बात नहीं कर रहे हैं, ठीक है? अरे हेलो, मेरे पिताजी हैं। What hello, चलना है कि नहीं? अरे चलत है, चलत है। मेरा दिमाग खराब हो रहा है, ठीक है? ये दुल्हन ले जा, ये घोड़ा उसारे। जा, जा, जा। हाँ? जा, ले जा, नहीं, ले जा, अंदर जा, ले जा, ले जा तुरंत एकदम, जा कर करा नहीं, ले जा। जात है ना? हाँ, ले जा, नहीं। अरे बाप, बाप। कहा थे, कब इधर पैंट लिया रे, पैंट? अरे हट सारे, पैंट जाए ऐसी की तैसी ले जाके पहिरा पैंट। दुल्हन ले जाए, हाँ। लेके। घोड़ा के सारे दुल्हन ले जाए है ना, जा बाप, लेके। बाप। हाँ, जा लेके आ। अरे बाप रे बाप। कमाए घर है। अनर्थ होई है, अनर्थ होई है, अरे बबई हो बबई। कमाए घर है। बहु भगवा कराइबू। कुछ न करवाई। आय? कुछ न होई। नहीं कहत गाँव वालन कह देई। कुछ न होए बुढ़ऊ, अबहीं ओने के राज काज देखा के रुपया दे तब पैसा होए। अरे बाप, जवन दुल्हन ले आई सरवा नागिन, देखइ में तो बड़ी बढ़िया बा, लेकिन भगवान कैसे बोलत बा बतावा, बुढ़ा सुढ़ा बनाए दे। आय? अब ओके बनाई खियाई हम सब। अरे बाप, बाप। एक काम करा, जा देखा घर दुआर संभारा, हमहू जात है चना खेते। जा। ओहू कुल कनी मइयन की का बताई, कुल खोटत होइहैं। हाँ, खोटत होइहैं, जा देखा। अनर्थ होई गे, जा सार। बियाह के लिए हाँ, उड़नी मेहरारू। क्या बात है।